भाई साहेब, हम कहत ही हम गारंटी से ठीक करब यार, 20 साल, 25 साल के खूनी होय, बादी होय, बवासीर कैसे होय यार? दे दवाई ना इनका। प्रताप। हाँ। ये सब डॉक्टरों के लूट लेहन। तो ये डॉक्टर ना वहन। हाँ। ए गठिया बाई, बतास हो, वतकपारी हो, अपरस हो, सर में दर्द हो, पैर में दर्द हो, टांग में दर्द हो, हर चीज की वैद्य की दवा है। हियाँ आवा हो, हे, हे, हियाँ आवा। आवत है भैया, आवत है। का तकलीफ है? यह गोड़वा पिरात हो जोइन। गोड़वा? देखा, हम पहिले नारी पकड़ब। हाँ। नारी पकड़े के 20 रुपया लेब। हाँ। फिर तोका बीमारी बताए देब, चाहे दवाई ल्या, चाहे जिन ल्या, हमार फीस 20 रुपया रहे। 20 रुपये रहे। हाँ, ओकरे बाद दवाई चाहे तोका हम दवाई देब। देखा जौन कहे के साहब, बोहनी के टाइम भाई हम खिटखिट ना चाही बाद में। धंधा। अरे तो नारी पकड़ के देख ल्या। हाँ। और जो दवाइये लेब तो पैसो देबे करब। तो न ल्या दवाई तब 20 रुपये दे के पड़े तोका। 20 रुपया देबे हो। हाँ, ठीक है। तोहार गांठ पिरात है, जोड़ का दर्द है तोहरे, हाँ। और कफ बहुत आवत है। हाँ। सही बतावत ही ना? हाँ। हाँ, तो एक दवाई बा भैया, एक 70 रुपया लागे। 70 रुपया? हाँ। ऐसे करा, 20 रुपया लै ले, दवाइये 70 रुपया के दे दे, आया तो लै ले। ए, उधार राजू। आ, दवाइये के उधार कै ले, 20 रुपया लै ले। देखा भैया, ये तरह ना होते। अरे, हम तोहार फीसिया दे देत ही। अरे, फीसिया द्या, फिर दवाइये के पैसा। अरे, तो दवाइये के पैसवा आया लै ले। तोका अब फीसिया ना लागे। अब नहीं, दवाई तू फीसिया आपन लै ले। अब तोहका खाली दवाइये के पैसवा लागे। हाँ। हाँ, दवाई न लेता। अरे तो ले फिर 20 रुपया आया तो लै ले, 70 रुपया, 20 दे दे। हे भाई, तू ढेर कहानी करता है, हमका चलइ दे भाई, हमार धंधा यार। जा फिर तू कहानी तू। ए, उहे हाल ये है, एकदम कहत हाँ कि दवाई उधार वहीं हम देब। ए गठिया बाई, बतास, वतकपारी हो, अपरस हो, जोड़ों का दर्द हो, एकदम देसी दवा है, लीजिए। ए गठिया बाई, बतास हो, वतकपारी हो, अपरस हो, पेट का दर्द हो, कमर का दर्द हो, जोड़ों का दर्द हो। हमार गोड़ बहुत पीरात है बेटवा। आवा माई, हे यही कहती हम। चल। का यह गठिया पिरात है? हाँ, गठिया पिरावे करत है। अब बुढ़ापा में तबो है दवाई अपने पास। बैठा। अच्छा, जिन अरे। ढच ले, का जानी केतना जने आए, हमका ढच के लाई गए, 500-500, 400-400। आ तुहूँ देहा त नीक दवाई देहा, ना त अपन रास्ता पकड़ा जा। माई, हम दवाई देब, तू कहबू कि हाँ, केउ दवाई दई के ग रहा है, समझू? ठीक है, लेकिन अबहीं पैसा ना दे। हे भगवान। उधार करब, जब नीक होए त हम लगाई के देब। अरे, कुछ तो जौन त दई देबू। कुछ नाही, हम ऐसे का जानी केतना जने हमका ठगेन, हम ऐसा नाही। हमार आराम हो जाए, तू काल्हि अउबे त हम पैसा देब। का बताई, उहे हाल यह है। यह गठिये पिरात है? हाँ, गठिया दुइनो। दुइनो गांठ के तोहका हम दवाई देत है। अरे तो कहत ही, ये हम नारी तोहार पकड़ के देख लेत ही। 20 रुपया लागे, लेकिन एक हम पहले बताइ देत ही। हम चाहे नारी पकड़ा, चाहे गोड़ पकड़ा, हम पैसा देब ना, हमार नीक होए तबै देब। तोहाँ ऐसा वैद का जानी केतना आवत जात हैं। त सब वैदे में हमहू गिनती कैले है, हाँ? का तू कतौ इंगड़ौर से आया है? सोचत अपने घरे बैठ के दुकान चलौते है। अबहीं डॉक्टर किहाँ जाबू त पहिले फीस पहिले दइ देबू। हम फीस फासा ना देइत। नाही, हुआँ का कहा थी, सब बैठा हाँ फ्री में। हमार नात फ्री में बेटवा पठवा थी पैसा और दवाई। ल्या तोहका हम दवाई दइ देत है, लेकिन कुछ अनाजे उनाज दइ दे माई। अनाज का चैत का लागा है, माघ पूस लागा है? चैत हो तो दइ दे। अरे हमरे लड़किया गदेला हाँ। आ तो आज जिन खाइए, भियान देब। आए, आज खाबे न करिए, भूखे रहिए। भूखे का हम है रहे, बहुत दुआर है। ल्या तोहका हम इतनी, हम 20 रुपये की दवाई देत है। चाहे 20 के दे, चाहे 30 के दे, हमार नीक हो जाए तो हम दे देब। अबहीं एक्को पैसा न देब। ले, ई तो आई, पता नहीं कैसे सब आवत है, एक एक बैद आवत है ना, ना पकड़ा, और वो सब ढठ के लइ जात है ना, जे नीको दवाई देत है, ऊ के ना मनई विश्वास करते न। नहीं, मेरे विश्वास नहीं। दो एक जगह डहकानी है। यह बात, अरे कुछ है बोहनी कराए दे। एक्कौ बोहनी न कराओ, ना देखी के जाने का आध रुपया हो जाए। देख ले, देख ले माई, बोहनी हो जाए तोरे हाथे से। ससुर आज के दिने खराब है, हमका लागत है। आजकल ससुर जहाँ जाए उहे इहे मनई कहत हन, "बाद में देब, बाद में देब।" एस कैसे? ला, बोहनी करा देत ही, जा, नीक हो जाए, आशीर्वाद देहा तो तोहका हम और लगाइ के देब। चला ठीक है, भगवान करे तोहार गोड़ नीक हो जाए। हमार नीक हो जाए तो हम तोहका और देब, 20 के बताओ तो 40 देब। चला ठीक है, ठीक है। चली भैया दूसर दुआर देखी। ए, पेट में दर्द हो, कमर में दर्द हो, आयुर्वेदिक दवा है। लाओ दादा भैया, हमारा बहुत पेट पिरात है और करियाओ। रुक जा, देत है। हाँ, दे दो। तोहरे गाँव कइयो जने उतरवाएन, लेकिन सब उहे खाली देखबे करथिन। का बोले है ना, का के गौना में? अरे, सब वैसे यहाँ का तोहार पेटे के दवाई के? हाँ, हाँ, पेट हमार पिरात है। तो कैसे वाला पिरात है पेट? मतलब बिट्टी तीन तरह के पिरात है। कैसन तीन तरह के? अरे, एक ठी होत है कि मीठा मीठा दर्द, कहा थी बहुत मीठा मीठा दर्द होता है, हल्का हल्का। आज तो का हम जलेबी खाए जो उतना मीठा मीठा पिराए? अरे, हम जलेबी की बात ना करते हैं, बतावत है कौनी तरह पिराता है, वह पूछा था। आ एक ठी होत है, अरे राम हो, ई तो धइक चौंकत है, ई होइ गया जैसे कांटा गड़त है। आ एक ठी होत है, अरे मोरी माई, अब ना। भैया? अरे हम बतावत ही ऐसे। अच्छा, हम कहीं भागा जिन, एहमू आवा। ई कहते, "अरे मोरी माई, हमार बहुत जोर, अरे अब ना बचब।" एक ठी ई होत है, तेहमन से तोहार कौना? नहीं तो माँ वैसे, जैसे चौंकत वैसे न पिराता है। अच्छा, चौंकत है। हाँ, तो ओएस बतावा, तब ओके हम दवाई। अब करिहइयो बहुत पिरात है। ऊक दवाई देते हैं हम तोका। सवेरे उठी हम तो झाड़ू ना मार पाई नोहर के। नहीं, नहीं, बा दवाइये हम दई देते हैं तोका। हाँ, दवाइये दे, फिर दई दे, आराम हो जाए हमका। और बीमारी अगर पता करावे के होए, ई तो तू बता दिहू। और तोहरे अंदर का बीमारी, हम नारी पकड़ के देखी त 20 रुपया लेब। अच्छा, अच्छा। अब 20 रुपया दवाई लेबू तो 20 रुपया ना लागे। हाँ। और तोहरे अंदर का का बीमारी है, वो सब पता लग जाए। अच्छा, दवाइये पहले दे तब। अच्छा, दवाइये ले ले, हटावा झंझट। हाँ, दवाइये दे दे। एका, हाँ। एत्ती एत्ती। अच्छा। एक एक चुटकी फाँक के खाना खाए के बाद पानी पिए के रहे। अच्छा। तेल मसाला वाली चीज एकदम बंद कइ द्या। हाँ, पेट सही करे के हो तो, नहीं तो दवाई काम न करे। हम पहले बता देते ही, आयुर्वेदिक दवाई है। सब बंद कइ दे तो खाब का? अरे, हमार कहे के मतलब कि खा, लेकिन ज्यादा तीखा, ज्यादा गरम मसाला, है ना? एक पुड़िया है दवाई। हाँ, हाँ। एका ले लिया। अच्छा, करिहइये गए। करिहई वाली दवाई देत है। दे। ई दवाई है, आयुर्वेदिक सब ही, ये सब जड़ी बूटी की दवाई ही। हाँ, चल दइ दे, निकाल जाया करी हमार। एका स्लिप रगड़ के। अच्छा। उहे लगा लिहू करिहाई मा। हाँ? रोज लगावा किहू, एकदम आराम ना होइ जाए, बताऊ। अच्छा, कै दाय का लगावे के है? दिन भर में तीन दाएँ। अच्छा। एक होइ गए 30 और 20, 50 रुपया। अच्छा, अच्छा। ले आओ पैसा, जा ले तब हम जाब भाई, बेर होती है बहुत, अर्झावत का नहीं। पूरा पैसो लेबे 50 रुपया? अरे भैया, और का हुआ? अरे हम कही से मान ले कुछ कम कर दिया, आराम जा, 10 रुपया कम द्या, जा लेके आवा। सब कमे फोकटे के सबका चाही। अरे आवा मलकिन। अरे लावत है, घरा पहुँची। वो ले तब तो, वो ले। सही है? हाँ, ठीक है भैया। चलो, जा करो। ये दमा, खांसी, खुर्रा, गांठ का दर्द हो, बदन का दर्द हो, पेट में दर्द हो, सर में दर्द हो, बाल ना उगता हो, बाल झड़ता हो, सबकी आयुर्वेदिक दवा है, जंगल जड़ी बूटी की दवा है। ए, रुका। का भैया? केथा केथा के दवाइया ले है यार? अरे भैया, दमा हो, पेट दर्द हो, जोड़ के दर्द हो, कमर के दर्द हो, घुटना में गिरीस खतम होय। का? अरे घुटनवा में, गठिया में गिरीस खतम होय। हाँ। उ सब दवाई बा। और का का रखे है? खूनी बवासीर होय, बादी बवासीर होय, पेटे के दर्द होय, हर दवाई बा। भाई है एक जने के। के करे है? मित्र हैं हमारे। अरे तो भैया दवाई दे देब, गारंटी से ठीक करब हो। चला वो कहती है घरे। अरे तू कुछ ले लिया। अरे बिना बीमारिन के यार। बरवा तोहरो झरता है बाबूजी। तोड़वाए ही ओका हल्का हो गया, भारी भरा ना। तो कहाँ बा उनके घर? ओहो कहती है। फालतू जिन भाई परेशान के। फालतू ना चला लेंगे, बहुत परेशान है। आवा। आबादी उहे जौन कहता है भाई, बवासीर उनके। बादी? बादी या आबादी? आबादी नहीं यार, बादी होत है। हाँ, उहे चला दे दे। चला। बहुत शर्मात है ने। ई भैया देखा, बीमारी उमारी में शर्माए के ना चाहिए आदमी के, समझ गया कि ना? हाँ। यह होत है। यह आ घर। मनोज। हाँ भैया। आवा। का प्रताप? या बैद के लिए आया है। इनका का करे लिए आया है? अरे इनके चेहरा की झुर्री बतावत क्या है यार, एकदम से जौन आटे कि कितना जौन ते परेशान हाँ। परेशान तो हइये हाँ, तब त लिया के आए है। भाई साहेब, हम कहत ही हम गारंटी से ठीक करब यार, 20 साल, 25 साल के खूनी होय, बादी होय, बवासीर कैसे हो यार? तो दे दवाई ना इनका। प्रताप। हाँ। ये सब डॉक्टरों के लूट लेहन। तो ये डॉक्टर ना वहन। हाँ। एहन वैद। ये जानता है कहाँ से आया? हाँ। हाँ। हिमालय पर्वत से। ठीक के ली हैं? गारंटी ली है ना। तू हम पहिले तोका हम इहे सब कहत रहेन हैं। अरे यार, फिर बतिये न सुनबे, ताली ठोके लागत है। इहे सब डॉक्टर कहत रहेन हैं। भैया। तो डॉक्टर कहत रहेन ना यार। हम वैद ही, वैद। हम खानदानी दवा आयुर्वेदिक। दे वाले ही। समझा? आजा दादा, परपाजा, और उनके आगे कई दादा, उनके आगे कई दादा, सब इहे हमारे करत रहेन हैं। बवासीरे सब ठीक करत रहेन इनका पूरा खानदान। हर बीमारी के भैया इलाज है। मतलब समझा? लड़किया गदेला न होत होय। तो द्या फिर, तोहरो देख ली भी। एक दाएं हम तोहका 500 रुपये की दवाई देब, और ओकरे बाद तू 500 रुपये की दवाई खा। हाँ। ओकरे बाद अगर लगावे की दवाई देब, अगर ओहमे तोहका आराम होय, हाँ। तो ओकरे बाद फिर हमसे संपर्क किहा। एका जान लिया। कहीं ढट्ठे ना आए हैं। नहीं यार, हमका तो ना लागत। अरे यार भैया, इतनी रुपया तू 1,50,000 खर्च कर डाया। चला ठीक है, जैसे 80 गए वैसे 90 द्या। डन। भाई कहन यह देख लिया, कहन जैसे सत्यानाश वैसे साढ़े सत्यानाश। द्या, द्या, द्या। देत। 4 साल बीत गए उससे। और वैद, चेक करबे इनका कुछ टेस्ट हो इनके? अरे बीमारी बता दे का मतलब है, और भाई, और बीमारी कौनो निकल जाए तो और परेशान हुई। इतनी ऊंच जांच रखे है, इतनी ऊंच। अलमारी इनके भरी भरी है पूरा। अरे यार, हम पहले तू हम भाई अब नारी फारी वाला झंझट न करब। आधा उम्र इनके बीत गई, जांचे करावे। हाँ भाई ले। वैद? हाँ। कौनो दवाई ऐसे लेहे हो दाई, उम्र बाढ़ जाए। उम्र? हाँ। उम्र न बाढ़े भैया। हाँ। हिष्ट पुष्ट रहबे हमेशा। जब तक जिए। का भाई, लकड़ी सकड़ी देता है? वो आयुर्वेदिक का, इंग्लिश से खाए हा तक। अब ये बात नहीं जान पाउते, इन्हें में कितना दम है। हमका लागत इंग्लिश पीबो करत है। देख लिया, एका जौन अटै, सुन ले पहिले यार, तू पहिले से लबर लबर जिन करा। सूंघत है तो एका। एका हाँ। सिली प खूब पीस डाया। अच्छा। अढ़ाई आड़ा मर्ची लइ लिहा। अच्छा। ओकरे बाद हाँ। वहीं जगह पर, मतलब, जहाँ तकलीफ है तोका। अच्छा, अच्छा। वहीं पाते पर रख के एका लगा के बांध लिहा। हाँ। लेकिन दर्द कितना होय, खोलब ना। खोल्या जिन भाई साहब। हाँ। और एक चीज, हाँ। अपने हाथे से एका पीस्या, नहीं तो मेहरारू ना, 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 दूसरे के नहीं कत्तई। हाँ। और खुदे तोका पीसे के है, एका रपट के पीसे के है, एकदम बारीक कइ दे के है। निकाल जाब। अरे भैया, ओकरे सथवा हम और देत है। हाँ, नाहीं पता लागी। एका, ई दवाई इतनी रहे, केला लइ लेहा। हाँ। केला ऐसे बीचे से चीर के, हाँ। ओकरे अंदर चिम्मचे से ऐसे भोराए के, हाँ। त ऐसे काट के केला लील लेहा, कूचा जिन, एका जान लेहा, है ना? काट के केला धर के लील। अरे यार। लिख के दे, हमका लागत समझ ना पावा। अरे यार, केला लेते हैं। हाँ। ओका चीर देवा, ओहिम दवइया भोरा लेहा। पखली निकोल के। हाँ, और ओकरे बाद ऐसे काट के लील लिया। हम तो सोचे वो फकल गया। अरे यार, चुप रहा, जा पैसा लाओ भाई, चली। हाँ हो। शिकायत यहीं ना आए। अरे यार, कहा त ही भैया, कौनो विश्वास करा करा। अरे यार, कमीशन का 100 रुपये लइ लिहा का? ए, ऐसे उ करबे तो। हाँ, ले दे दे। अरे दे का यार। ले। कुछ लौटउबे हमें कि ना? अरे यार, फिर वही बात करते हैं, तो गजब। तोहका ई कहा भाई। लौटा देंगे तो कामे न करे। डॉक्टर मांगते हैं तो दे देते 2000, भाई खट से देते हैं, बेर न लागत। ठीक है, हाँ, चलता ही। ठीक है, जय राम। जय राम।